प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा। और बतावा, का हाल समाचार बा? हाल समाचार कुल नीकइ बाय माई। ई बताओ, तै कैसे है? तबियत पानी सब ठीक बाय? हाँ, हाँ बहिनी, तबियत पानी कुली ठीक बा। अबिहान चूल्हा वाली रसम होए। अच्छा, बियाहवा नचाए गा अम्मा भैया के। तब बहिनी बिहान चूल्हा का रसम हुए, अपने बूढ़ा से पूछ लियो और पूछ के चली आयो। कहाँ हई तोहार बूढ़ा? देतू हमही कही दीत, नहीं कहिहैं कि हमसे कहबे नहीं किहिन ही। अरे माई, तो चिंता ना कर, बूढ़ा कहिहैं चाहे ना कहिहैं, लेकिन हम आउब जरूर। अरे नाही बहिनी, अपनिन खान सबका जाने के चाही, जानियो। अब्बे हमार पतोहिया हमसे पूछे बिना चली जाए नैहरे, तो हमका नीक लागे? कब्बो ना नीक लागे बहिनी, बहुत बेकार लागत है। बिना बूढ़ा से पूछे ना आयु बहिनी, बूढ़ा से बात कराए दी, उनसे हम कह दियब तब वही लगे आयु। तहु माई का जनी का बूढ़ा बूढ़ा करे है, अब बूढ़ा का करिहैं? बूढ़ा का हम डेराइत ओराइत ना। ए, का करे डेराई? खात है अपने भतार का कमाई, डेराई बूढ़ा का? हाँ? कमाई कमाई दियत है हमरे झिनकुआ के बप्पा, अब बूढ़ा टूढ़ा का करे डेराई? हम तो कही खाली हमरे पतोहिए के ना अकिल बा, लेकिन हमें लागत बा हमरे बिटियो के ना अकिल बा एक्को पैसा के। बतावा, तोहरे सबके नजर में सास के कौनो इज्जत ही नाहीं रहि गई बा। अरे बहिनी, सास घर के शान हुआ थीन। अब सास के रहे से बहिनी घर के सम्मान रहत है। अहू माई का जनी का बूढ़ा टूढ़ा के बारे में इतना सोचा थी। ए नहीं तो। अरे नैहरे बियाह परा बा तो हम जाब, अब का हम बूढ़ा टूढ़ा से पूछी। ए बहिनी, तब तू रहे दियो हमरे घरे आवे का। आही रे मोरी मैया। का रे माई, ई काव कहत है? यही कहत है, अगर अपने मन का आवे क होए तुहका तो हमरे घरे ना आयु। बिना हमरे बेटवा के बियाह ना परा रहे, होई जाए, लेकिन तू बूढ़ा से बिना पूछे आयु तो फिर हमरे घरे देखाई ना पड़ी। लिया बहिनी, यह एक जहमती है। का जनी कहाँ है ई बूढ़ा टूढ़ा, बतिया कराई दी तो अपने माई से तो ठीक रहा। जाई देखी दुआरवा बैठी होइहैं खटिया बिछाए के। अरे मोरी माई हो, अरे बहिनी, हमार बूढ़ा तो यहीं पिछवई खड़ी रही, ऐसा ना हुए कुल बतिया सुनि लेहे हुए। हाँ बहिनी, तोहरे सब जनी एक्कौ दाई नाय बताई कि बुढ़िया यहीं खड़ी बाय। अरे बहिनी, अब तो बड़ी डरी लागत है, कैसे हम कहबे करे बुढ़िया से। ए अम्मा, हरे लिया हमार my phone किहे बा, कुछ कहवइया बा तुमसे। बोला अम्मा बोला, हंड फ्री बा, बोला। समधिन जी राम राम। जय सीताराम समधिन जी, जय सीताराम। और बतावा, हाल समाचार सब बढ़िया बा? लाइट बच के सब ठीक है? हाँ समधिन, हमरे हियाँ सब हाल चाल बढ़िया बा। आपन सुनावा। हमारा हाल चाल सब ठीक है बा समधिन। यह लाही वाही कटाई चालू भई बा। तोहरे भई बा लाही वाही है कि ना बहिन? अरे समधिन, हमरे लाही वाही काट के पीट ऊट लिहन। बेटउआ के बियाहवा बाय ना, तो तिनची जल्दी कुल कमवा कराए लिया था। हाँ, हाँ, समधिन बियाहवा बा, तब तो तियरस कराइन का परे। अलू एक फदैया यही माटी बाटे। अलू एक खोद लिहू कि नाय? अबहीं कहाँ समधिन, एक खेते खोदी बा, अबहीं एक खेते का बाय। चला धीरे धीरे होई जाए उहो। हाँ, अभी है बिहान चूल्हा के रसम ही हुआ, इहे निपट जाए, तब वही लागे परसों से मनई लगवाए के खोदवाए लिया लुइया। अच्छा, अच्छा, बढ़िया बा, बढ़िया। अरे समधिन, एक ताय फोनवा कह रहन है, तो बिहान चूल्हा के रसमिया हुए, तो बिट्टी के पठाई दिहु एक दिन की ताय। अइहैं अपन रतिया भर अइहैं, बिहान चली जइहैं परसों। वैसे दसे दिन बियाहवा बचा बाटे समधिन, सोचत रहन बिटिया आए जातिन कुल, तो हाली हाली कुल कमवा कराए लेतिन, लेकिन बड़ी दिक्कत है, अबहीं तोहरे वालू अलुइया नाय खोदी बा। अरे कौनो बात ही ना, ना समधिन, दिक्कत ही ना लिया, बस एक दो रोज में हमरे सब काम बटुर जाए। लइहो काट के पीटी उठे, अलुइयो खोदी उठे, अब बाकी अबहीं सरसैया तैयार है नाई ना, और ना अबहीं चनवई तैयार हुए, तो जातिन ना अपन एक आध हफ्ता पहले चली जइहैं, बियाह उआह पार हो जाए तब लागे अइहैं। अच्छा ठीक बा समधिन, अब हम धरत हई फोनवा, पठाई दिहु बिहान बिट्टी का। ठीक बा समधिन, पठाई दिया। जय सीताराम, जय जय सीताराम। का भाई अम्मा, का कहती रही हमार माई? इतना जोरे जोरे बोलत रही, तू ना सुनी मोटा का? अरे अम्मा, सुनन तो हइये, तो का करी जाई, कपड़ा उपड़ा भर ली बैगिया में। अरे तू तो यस कहती है जैसे जाती है चार छह महीना की ताई, एक्के रात रुके के बा तो का करबू कपड़ा लत्ता ले जाए के? अरे अम्मा, दुई जोड़ी तो लगबई करे, एक ठू पहिर के जाब, एक ठू जब आवे लागब सुबेरवा तो का नहाए धोए के का पहिरब, अब ऐसे चली आउब। हाँ तो लाई लिया एक जोड़ी कपड़ा, का हम कहत हई लाई ना जा। चला खाना वाना बनावा सन के रे, और तो सबेरे उठ के खाना वाना बनाई दियो, मांज सैत दियो, और कोयर वेर लाग धई दियो, तो वही लागे जायु। खबरो पाथी दियो, हम घरे रहब, और हम कुछ कहवे पाउब ना। ए बूढ़ा तब कहाँ जाबे ना करी, संझा हो जाए हमें कुल टहलिए करत, तब कब हम जाब? अरे मोटकाऊ, 11-12 बजे ले कुल काम निपटाए लिहू, तब वही लागे जायु। जाना तू हमका वैसे ना आँखी से देखात, फरियात नाय कहूँ। का हम कइ पाउब? बुढ़ंचा नाही तो। अब्बा घरे घरे बतलाए खोए बहिनी, तब भल बुराई करे चली जइहैं। तब देखाए पर जात है बूढ़ा का। आधी आधी रात ले नाय लौटे के। तब इनका काई कैसे देखात है। टहल करे ताई नाय देखात। कुछ कहत है रे दुल्हनिया? कुछु नहीं अम्मा, हम कहत है कि 11 बजे ले जवन काम पाए रहबे तवन कहे रहब, और ना फिर परसों आऊ तो करब। हाँ, लेकिन तीन काम तो जरूरे कइ दिहू, खाना बनाइ दिहू, गोबर बहाइ दिहू और घास काट दिहू, बाकी हम देख लिया। लागत बा बहिनी बुढ़िया के मारा हम जाए ना पाउब। कुछ उपाय करे के पड़े। झिनकुआ के बप्पा के पठाई दियब, जइहें घास काट लइहें, हम खाना बनाई लियब, और बुढ़ऊ से कह दियब गोबरा बहाए जइहें। हाँ? माई, ए माई! का बा बहिनी, आई गयू? अरे माई, हने ले उतार जल्दी तसलावा, थाकी गएन एतनी दूर लावती लावती। अरे जा बहिनी, कवन जरूरत रही एका कुली लावे का? हने ले पकड़, पहिले तो बताई। जा बहिनी, जब जानत हो कि तोहरे ससुरे का हम नाय कुछ खाइत पीत, त का करे एका कुल लइके आवे लागी? नैहरे से ससुरे लइके जाओ, फाबत है बहिनी, लेकिन ससुरे से नैहरे लइके आवा, ई नाय जमत। अब्बा जे देखे काव कहे? तू माई का जनी काव पुरानी ढकोसला लइके बैठी जात हो। के काव कहे काव? अब उनके सबका छीना भरा है, कहियो कही नहीं कि तोरे नैहरवा से इतना सामान आए गवा बा। चाहे जितना दे दिया तू, कोनो गिनती नाय होती। ऐसे ढोए ढोए देबो करे, और कोनो माने जान न होए। अरे त बहिनी हियाँ से दी थी लई जात हो, का करे हुआँ से लइके आवे लागी सब्जी वब्जी? ये माई त फालतू बात ना सोच, अपने नैहर त लइके आए है, काहे ना लइके आई? मैं झिनकुआ बप्पा बैठाए रहे बहुत गोभी, बहुत बढ़िया बढ़िया गोभी भई बा पिछरिया। और सब्जी वाली मटरिया खूब फरी बा अम्मा। अब अपने खेते में का, अपने पेड़े में का बैरी आटे, हम कहल ले चली के धरवे खाई लेई है। जब अपने घरे नहीं सब कुली बाटे तो काहे ना लइके आई? अच्छा चला ठीक बा बहिनी, ले आई तो ले चला घर में धई दिया। और तोके जा देखा, खाए पी लिया, पानी वानी पी लिया, खाना वाना खाई लिया। अब नाऊ नहीं आवत है, जा गंवा भर में जना आवा सबका। पटीदरवा में, पड़ोसवन में सबसे कहि दिहु कि आज चूल्हा जराई जाए, अइहे सब जनी। अरे माई, हम खाना वाना खाए के आए हई, कहाँ हई नाउनी? जाई हम पहले जनाई नहीं आई। अरे बहिनी, वही लेट नहीं आए हुआ थी, संझवा चूल्हा परत है। पहले कुछ खाए पी लिया, तनी दूर से आवत है, तब हुए अब। जा देखा बहिनी, तोहरे भौजी से कह रहे हैं छोले भटूरे बनावे का। हाँ, तुम्हें बहुत पसंद बा ना, तो हम कहन बनाए दिया करी ताई आवत बा। जा माई, अबहीं तक तोहिका हमार पसंद याद बा। अरे बहिनी, अपने लड़िकन का केहू पसंद भूली जात है? जा, जा पहिले खाए पियावा, तब वही लागे जवन होए तवन करी। ठीक बा माई, जात है। जाई देखी नाउनी आवती है कि नाय, वनहू के बनता नाय बनत, जूनी नाय हुअत। एक तो सहाला के चलती बाटे, एक कई दिन का चार चार पाँच पाँच बियाह परि गवाया है। एकदम लूटत ही है नाउनी एक बारी ऐसे। अब लूट उट के छुट्टी पई है, तब तो हमरे खियाई है। अरे गौतू नाय बिट्टी, कुल रसमिया खतम होइ जाए तब गौबू। कौने ना तलावा कई माटी तौ कहवा कई नीरनु हो, रामा कहवा से आवई नाउनी तौ चूल्हावा जे डारई हो। हो रामा कहवा से आई जे नाउनी तौ चूल्हावा जे डारई हो। पुरुबाही तलावा कई माटी तौ पछिमई कई पानी हो। रामा ससुरे से आवई नाउनिया तौ चूल्हा जे डारई हो। पुरुबाही तलावा कई माटी तौ पछिमई कई नीरन हो। रामा ससुरे से आवई जे नाउनी तौ चूल्हा जे डारई हो। चला बहिनी, सगुन साइत होई गए। अब का ठू सहाना वहाना गावा का जन। ए बुआ, हम गाई हम। हाँ बहिनी, गाओ, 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 गाओ बढ़िया सहाना कौनो। जैसे सोचले रहली वैसे बन्ना मोर बाड़े, सांवर न गोर बाड़े हो। जैसे सोचले रहली वैसे बन्ना मोर बाड़े, सांवर न गोर बाड़े हो। थुअरई लमहर पातर छरहर थुअरई थोर बाड़े, सांवर न गोर बाड़े हो। अरे बहिनी, पढ़त लिखत हैं लौंडियवै, त बढ़िया बढ़िया गीत गवनई जनती होइहैं। अरे बुआ, एक आध ठो तुहू गाई दिया। अरे लावा, पहिले नेगवा चरवा दिया हमरे सबका, त गाना सुनाउब। दे मम्मी दे, बुआ का नियग दे। अरे बहिनी, का थोर थोर नियंग मांगत हू, इकट्ठा लाई लिहू जात के। नहीं नहीं भौजी, उ सब ना होए। हम जहाँ जहाँ हमार नियग बा, तहाँ तहाँ हमइ दिया, इकट्ठा फकट्ठा हम ना लियब। जैसे तबकी कह रही हू, कहिन इकट्ठा लियब, इकट्ठा लियब, तब के जात के एक ठो धोती पकड़ाई देहे रही और 500 एक ठो रुपया। और हम अपन पूरा नियग लेहे होइत अलगे अलगे, तो हमार 2-2.5 हजार रुपया बटुर गए होत। और का बड़की जीजी, मानिउ ना, नियग ले लिहू तब किहू कुछ। अच्छा चला ठीक बा बहिनी, ले लिहू 11 रुपया। अरे मोरी माई रे, 11 रुपया? हाँ और का, 11 ठो रुपया ले लिहू, और वही जौन बहरवा बांधे है साँड़वा, वो साँड़वा हाँके जायु। अही रे मोरी मैया जो बड़की भौजी, जवन नियग चार देहे दियत यहाँ कि चार मनई दिया खाए। अरे भौजी, रहाई दिया, ओका तू ही ले जाओ, अपने बहिनी के दई दिहू, हैं, अपने बहिनिया खिया पहुँचवाई दिहू। अब हमरे भतीजे के बियाह हुआ गवनैया तो हम गउबे